अरे ये देखो हो, एतना अमवा पाक बा, चुई जात बा। केउ देखत तो नाई बा? पाकी पाकी कुल अमवा गिर जात बा, चढ़ के हिलाई दी का? अरे मोरी मैया, एकदम घुला बा। अरे हे कलुआ, हे यहाँ आओ तो। ई दहिजरा सारा दिन बगियवा में घूमी, लेकिन पेड़े के तरे नाई आई एक्को घरी कि चली देखि आई, के जाने गिरा हुआ एक्को आम। हे अरे! का अम्मी? कुतौ नहीं के सारा दिन बगियवा में रहत हो, देखत हो, कुल आम पाकी गवा, टुप टुप गिरा जात बा, नाई कि एक्को दाई आई अपन घूमत टहरत बीन ले जाई। अम्मी कहत तो चढ़ के हिलाई दी, कुल आजे लिहे चल घरे। अरे मन तो हमरो कहत बा रे कलुआ कि चढ़ के हिलाई देई हमहीं, बाकी उ नगिनिया देखी मोटासी तो कही साझी में कहबो तो अकेले काहे चढ़ के हिलाई लिहू, तोहरे पेड़वा हुए, लड़ी बहुत। ई मारे जेतना गिरत है ओतना बीन ले चलो। अम्मी देख नाई पइहें, कहा तो हम चढ़ के हिलाई देई, बीन के लिहे जा। नाई रहे दे कलुआ, करकच ना करे। हले खाई ले, हले बड़ा बढ़िया पाक बा, एकदम घुला बाटे। ओहो, मम्मी कहत ही तो खाई लेत हई, हम जामुन खा के आवत ही, हमार मन बाय नाई अमवा खाए के। अच्छा, तो कल्लू आम तूरिन है, जात ही अपने अम्मी बता के आई बब्बे। हाँ, तू ताकत रहा, अब्बे तुहा खाती हलुआ पूड़ी बना के लाई, खियाई तो खायू। अबहिन एक्को घरी नाई बा, खरी पिसान चला गएन है, ऊपरे ऊपरे चाट लीहैं और खड़ी रहिहैं, ताका करिहैं। वही घरही क ओर ताकब, तोहार पेट भरी ताकत ताकत। अम्मी रे, या अम्मी। का रे, का ललात है? एक तो या भैंस से जू का रे बाबा, अब तू तुमसे। अम्मी, चाची अमवा तूरत ही। चाची तूरी है अम्मी, कल्लू बीनिन है, हम देखेन है अपने आँखी से, तो हम ही मारे आएन, हम कहन तुम्हें जाई बताए आई। का रे झनकुआ, ते देखे अपने आँखी से तूरत? हाँ अम्मी, हम देखेन है। चल तो, चल आज इन्हें बनाई देई हम, यनहीं क अकेले पेड़वा हुए। खाई ले, वो देख एक ठो और गिरा बा, छगड़िए ना खाई ले, हई, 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 खाए ना, रुक जा। का जनी चाट लिहिस कि बचा, देखिन पाएन। हले नाई खाबे तो लई जा घर में धए, धोई लिए तनके, के जाने छगड़िया सूंघ लिए हुए। लई जा धए, एक ठो पन्नी लेहे आए घर में से, के जाने और गिरे तो पन्नी में बीन बीन धई ले। अब्बे राम जाने बयार जो बहि जात ना, तो कुल पकलका पकलका गिर जात। अरे ये देखो, कहते घरी में गिर गए। आज सब्जी नाई बनाई, आज अमवे रोटी खाब। अरे वो देखो हो, एक ठो और गिर गए। दहिजरा से कहेन एक ठो पन्नी दई जा, सुनिस भर नाई, हाथ में लिए रही, पन्नी होत पन्नी में धई ली। का रे दखिनहिया, तोरा अकेले पेड़वा हो जौन तोर पेट नाई भरत? पेड़वा तोहरे मोहरे बाटे परा बा तो पेड़वा तोहर होई गे? अरे हम तूरेन थोरो है, गिरा रहा है तो बीन लिहन है। अरे तू चोट्टिन ही, तोहरे मोहरे बा, तूरी लिहे होइबू तो के जान पाई। का कही, फिर से कहो तनके तो? तू ना चोट्टिन ही, तोहरे मोहरे बाटे में केरे पेड़ परा रहा तो एक एक केरा तूर तूर के पूरा घोदिए गायब कर दिए रे, तू हमें कहा लाई की? का भा अम्मी? नाई, वही दिन जब आन्ही आ रहा है, तो तू काहे 3 बजे रात की बैटरी लेके अकेले आम बीन डारी है? तोहरे अकेले रहा है, हमरन का हिस्सा नाई रहा का? हाँ, तो हमरे मोहरे बा, हम बीनब, तुहा बीन लियो। तुहा केउ रोके हो तो कहो? नाई, हम इतना जरी पाक नहीं कि 3 बजे रात में बैटरी लेके आम बीनी। और तू यहाँ पेड़ के तरे खटिया काहे बिछाई हो? पेड़ के तरे तोहर जगह ही थोरो हुआ, अपन खटिया हटाओ यहाँ से। काहे हटाई? नाई हटाई। का भे अम्मी? काहे नाई हटाइबू? नाई हटाइबू, यहाँ सूते थोरो पइबू? हमहू जाते एक ठो खटिया लाग बिछाई भी। हाँ, तो लाग बिछाई लो, अम्मी नहा करत ही। नाही तो ई बताओ कि तूरियो काहे आम तू? कहाँ तूरेन है हम? गिरा रहा हुआ बीनत रहन, कहाँ तूरेन है? के देखिस, बताओ तनका? अरे जे देखिस ते कहिस। अरे कवन देखिस, कौन झूठे फूरे कहिस, ओकरे आँखी में आग लागे, आँख दीदा फूट जाए ओकर। ओकर नाई, जे चोरी चुप्पे आम तूरे ओकर हाथ गोड़े टूट जाए। जैसे तू तूरी हो आज अपने बेटवा के चढ़ा के, वैसे सारा आम हम तूर लेब आज। काहे आम तूर लेबू? तू अपने बेटवा के चढ़ा के तुराई लेबू, हम अपने बेटवा के चढ़ा के नाई तुराए भाई। इतना दिन से तूरत खाते तो पेट नाई भरा बा, जब से टिकोरा लाग बा अचारे और खटाई के मारे तो घर भरा बाटे, पेट नाई भरत बा। हमसे मटकाओ ना, हमरो मटके आवत है, जितना तोहार हिस्सा उतने हमरो हुए। मटकत नाई है, आज एक आम पेड़े में रहि गए तबे कहू, जात ही हम चढ़ के हम खुदे तूरब। तू चढ़ के तुरबू तो आज हमहू चढ़ के तुरब, एक्को आम भले ना रहि जा पेड़े में। झनकुआ जितना आम तूरब, उतना कूरा लगाए गिन गिन धरे। चढ़ो चढ़ो, पिछवा हमहू चढ़त हई। आ चढ़ती हूँ नाई, तुहे के रोके बा, बाकी हमरी ओर ना ताको। और अगर गिरी गए नजर आए होबू, तो उठा के पटक देब आज तुहे हम। काहे तू पटकबू, हम नाई पटक पाइब? झनकुआ हले एक आम गिरावत हई। हाँ, मैं गिराओ, हम बीनत हई। कलुआ तनके धक्का दे हमें तो। दहिजरा बड़ा दिन होइगे पेड़े पे नाई चढ़ो, अदतिये छुटी गे। इतना लखनी के लखना खेलत रहन है। धक्का दे बच्चा तो तनके। ले झनकुआ ले पकड़, गिन के धरे अलगे। हाँ, मैं छोड़ दे, छोड़ दे, हम लोक लेत हई, छोड़ दे। अरे बापू, ई तो गोड़वा पे आग गिरा, अम्मी ऐसे गिरायु। कूच उठा हमार मुरिये। हली हली बिनो, कुत्तो नक्शा ना मारो। ढकेली ना पाओ तो कुत्तो तनका कहते धक्का लगाई दे चढ़ जाई। अम्मी लगाओ ते धक्का चढ़। एक आम। अम्मी एक आम गिन दिए ना और तूरो। अम्मी अब की चढ़ जावे, बहुत जोर धक्का दिए। हले झनकुआ एक ठो और गिरावत है इधर किनारे। हाँ हाँ अम्मी छोड़ो। अरे बाप रे मम्मी, हमरे मुँह गिराई दिए। देख के नाई गिराई, हमार नकियो फूट गया। अब मैं यहाँ से देखा पे किनारे भी के ना खड़ा हो पावत है, गिन गिन किनारे धरो। अम्मी ते हाथ हम्मे चढ़े दिए, ते चढ़ी नाई पावत है। देख बड़की अम्मी कुल हाली हाली तूर लेती हैं। चढ़त तो है रे कलुआ, गोड़वा बिछलाई जात बे, सरक जात है। हमरे मुँह पे ये काम पाक बा, हम तूरत है ते बीन ले। दुई आम होई गए हमार। बस तनके बार और ढकेल कलुआ, एकदम और धक्का मार पहुँच गए ना, चढ़ गए, ठहैया दिखाए लाग। हाँ अम्मी चल, जोर लगा के है सा। अम्मी तूर हाली हाली। अरे तूरत तो हइये है, रुका रहो, ठैया बहुत पातर बा, कहूँ गिर उर जाई तो। अरे अरे कलुआ गोड़वा मार बिछलात बरे, अरे गिरेन का? अरे अम्मी, जौन ठैया पकड़े ओकरे नीचे तो ठैया नहीं बा, अब तू गिर परबू। अरे अरे झनकुआ गिरेन, हम गिरेन रे। अरे अरे कलुआ गिरेन रे, गिरेन, हथवा छूट गई, गिर परेन। अरे झनकुआ मर गएन रे, हथवा छूट गई, गिरेन गिरेन। अम्मी, अम्मी का होई अम्मी? तो केहू चोटात नाहीं। हाँ झनकुआ, सही कहत है, लड़ाई झगड़ा से कुछ नाहीं मिलत। कल्लू, तू हमरे अम्मी के देखे रहो, हम जाई अपने बाऊ बोलाए लाई। हाँ, हाँ, ठीक बा, हम देखे आई, हमरो घरा बताई दियो।